का भा सड़ुआइन, काहे बरे गुस्सान है? बस साढ़ू भाई, हाथ जिन लगा, तोरे नियत में खोट आ, तोका हम बताए तही। ए बेटी, चला हम तोका देते ही टाटी लोटा बर्तन मेहमान, चला हम देते ही बनवा का। चला। सुनाऊ के है। हाँ, आवा। अपने घर में आवा, बर्तन भांडी हम देते ही, आवा। पी के आवा दारू, मारा ओका सारे गिराए के मारा, रोज पिए यहाँ कुछ न होए। मारा जे अगाही मिले ना, मारा उ सड़ुआ का अपने मारा, मुड़वा उड़वा फूट जाए। का माई? का भैया? हम तोहार बिटिया न वही का? हम कब कहे कि हमार बिटिया न हो? अहू तो हबे। तब काहे दीदी जीजा कहत हाँ कि अलग रहा? और जब तोहरे जांगर नाहीं न, तू खेते के न करबे, दू परानी घरे के न करबू, बनौबू, खियौबू न, तो भैया घरो कह के बनौ न जइहें। तो का करी? सबको बनइहें, खियइहें, मजिहें, धोइहें, तो जइहें। तू बिटिया हो, वो बिटिया यहीं। इतना जांगर हिसवा लेके ताई तो तैयार है तोहार मनसेधू, लेके छोड़ब। एकर मतलब तुहू चाहत बाटू हम हिसवा ना पाई, हमका ना देवइया, और बता दे, ना देबै। बिना करतब के ना मिलत, करतब करे तो सब चीज मिलत है। भैया राम राम। नमस्ते करिए बुआ। ठीक से बोला ना भाई, धक कान उचार ले तो है, जानता है कि नहीं लोटा है। का भा बुआ, अरे बचपने से यह नाम लेके बुलावत ही हम। नाम बहुत लेके बुलावत है। करिए बुआ, एक बात पहले सुन ले। कल ना फुफ्फा हमका मिला रहे हैं, मिला का रहे ना, आवत रहे बरबरात। कहत ना, यह गाँव सारे जितना लड़का हाँ, जितना आदमी हाँ, सब रद्दी हाँ। बतावा, हम कहे, काला हम पकड़ ले भाई, मारे जात रहे हैं। हम थोड़ा पहचानती कहाँ से आए हैं, कहाँ से ना आए। अरे तोका मनई ना देखात रहे ने। अरे तो उनका भसवा ऐसे रहीस है। भसवा वैसे तो रहीस है। बताए ने। तो आ भसवा खूब नीक है, देखत ही जब से आया। अरे बुआ, गुस्सात काहे के, तो हम बचपने से बुलावत है ना, ये नाम लेके करिए बुआ। तो हम लाए हो ना उनका, उनके लड़ाई के पहुँचा दे हैं। कहेन हमका ही छोड़ दिया, तो हम चला गए भाई, अपन कुछ काम करें। तो शाम ताई फिर पता लगा कि गाँव आ रहे हैं हमरे घरे कहती, हमरे चाचा के पतोहिया ना, पता ना है का उल्टा सीधा मार बक डालत रहे हैं, इनका तनी कंट्रोल में रखा। अरे का तोरे चाचा के पतोहिया के नोच लेहन का? या फिर वह बात बोल दिया है। तू वैसे है ये यहाँ। नोचे आए हैं सबका। ई कौन सहूरा? अरे तो दुआरे मुहारे रच के चला गए, बोलिन चला गए, बोल देहन। उल्टा सीधा बोल जात है दुल्हनी लहनी क्या? सही सलामत जा बोला लगने, पी के जात है ना। पी के जात ही। और फिर एक ठी तो इतना दिन से यहाँ कतौ हम शिकायत न सुने, अरे 2 दिन के आए तो का हो? ओरहन लेके आए हैं। और ना लेके आई ओरहन? कहाँ उनके चाची के पतोहिया के बोलत रहे, का कह दे हम? हम काहे के बोलब तो कहो? तो हम बोलत रहे हैं। काहे के हम बोलब तो कहो? हमरे पागल कुकुर काट रहे हैं। पूरा गांव भी लख ले हैं कि हम रह ना जाई, हम चली जाई। बतावा। हाँ, यह मकसद है। तू का सोचत हा कि मतलब हियाँ से हम चला जाई का? अरे यार, हम का भगा दे तो का बात, आ यहाँ रहता ना, हमरे घर थोड़ को आया, लेकिन जान जात है, उल्टा सीधा बोलत है। ए का बोले ही? हमरे चाची के पतोहिया का। कब बोले है? तू पी के नहीं बौरात है, तो गाँव में यह करत है। अरे अम्मा, हम पीत ऊत नहीं के या कहत है, इनका तब तक के बताए दी। हम कहा थी पे रहा यार। बस करा, फालतू ना बोला करा करा यार। तू चाहे जितना कहा, हमरे विश्वास ना, तू पियक्कड़ तो हबे यार। हाँ, हमरे हाँ। इतना पियक्कड़ ना माई, जितना तू बतावत बाटू। के लायक पियाई थे हम। करिए बुआ। हाँ। दादी पहले शांत रहा। इनका रोक ले, हमरे दुआरे आई है ना, बता दे साफ है। अरे यार, तोरे दुआरे हम का करे हुए यार? हाँ, अरे बता देते ही ना। तोरे दुआरे का सोना चांदी है का, वो बतावत है तू कानून। क्योंकि दुआरे सोना चांदी बिछावा बा कि वो नहीं के दुआरे? तो हमरे दुआरे का करे तो मनाई कि ना रहा? का करे आ रहे हैं? ओरहन दे आ रहे हैं। ओरहन दे आ रहे हैं किथा के? ये ओरहन दे आ रहे हैं के गरहा, हुआँ मेहरारू झांकत रहे हैं। चुप रह उनके चाची का। कहत तो वहाँ। उल्टा से तू बोलत। हाँ, हम ना बोलत है, वो खुदे कहत रहा। सब बात छोड़ा। हाँ। माई, खाली अलग बनवे खाए कहत क्या कि हमार टाठी लोटा कलछुल कुछ मिले राशन पानी। आ जा अपने घरे से लियावा, अपने घरे से राशन लियावा, वही मारा हम जा पावा खा। बखरी में हम अलग न बारे। अरे रसनवा सनवा देबू कि नहीं? दीदी, कमाई के धरे यहाँ। हम कहत हई बड़कई दीदी रसनवा लइके आए बाटिन। कमाई के धरे यहाँ, हमार खेती कमात यहाँ, हम खियावत यहाँ, दवाई करत यहाँ, हमार सेवा करत यहाँ, उनकर खाब सुफल बा। आ तू सुबह चढ़े चढ़े खात हा, हिस्सा लेत। बड़कई दीदी के नाव लेत है 24 घंटा। तो का हम कतौ बहे, तू वही का है, यही बतावत यहाँ कि अरे तो तू करा। हाँ, तो करब समय आए, अब कहिया दुपहरिया में जा, चली जा, पियरा काढ़े, चना काटे, तो एक हाँ, तो तू बड़कई दीदी काहे बिना दाँत रखत या, दोसरा मतलब रखत ही तो तू। जवने कहत यहाँ वही बिटिया के देबे हम, तोका देबे ना करब राशन पानी टाठी लोटा। तो लई जाओ तू ना अपन। हाँ, लेके आए हैं ना अपने नइहर, हुआँ ससुरवा से। अरे, इनके सबके नेत गड़बड़ाइ है, हमसे पूछे, हम बताएं। कुल घर कमाए। घर के बात छोड़ा, गाँव भे पीछे पड़ गया है। का भा सड़ुआइन, काहे बरे गुस्सान गया? बस साढ़ू भाई, हाथ जिन लगा, तोरे नियत में खोट आ, तोका हम बताए तही। हाँ। जैसे इनके नियत खराब गया है। अरे, कवन नियत में खोट गया है यार? हाँ, पकड़ लेता ही, कौनो बात किया है? अरे, अब वह कहानी तू बतावत हा, तब तो तोहार बियाह ना भत, हम तो यहीं रहत रहे हैं, हाँ? तारे रखावे। हाँ, तो बात दूसर रही। हाँ। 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 का बतिया होती है ये? कथक बाई, का बा, हिस्सा, बर्तन? बर्तन टाटी लोटा मांगत हियाँ, राशन पानी अलग रहब ना, तू इन दोनों परानी कहा था अलग रहे कि हमरे साथ ना लाग है। चुप रहो तै। लाओ दे बर्तन। सुना सड़ुआइन, जिन रहा अलग। तू एक काम बनवा खा, हम एक ना कहत है। खाना पीना बनवा की तो दुई काम में एक काम कइला, कि तो तू बहरे खेते बारी चला हमरे साथे करा, और कि तो जौन ते घरे में खाना पीना गोरू के देखा, दुई में काम बेरा लिया, जौन नीक लागे तोका, ई ना कहत है। जौन हो सके करिहे, बाकी कौनो गारंटी नहीं। अब हम भाई देखा, कामे के न ठेका ले पाउब। हाँ। हाँ, काहे बरे कि तो हमहूँ हिस्सा पूरा दे के ठेका न ले पाउब। हाँ? हाँ, जब करबू न तू ठेका न लेबू, भियान हम दई देई। तू कहा हम ना ठेका ले, कहा हम ना ठेका ले। नहीं अम्मा, बात उ ना, न तू आगे चलबू न पाछे चलबू, न तोहसे घरे काम होए न खेती बारी काम होए। तू सबे जिंदगी में का कहे आ, सास ससुर से अलग होइ गऊ, अलग भए के बाद बस उहे बाजार से ला ला चाटे दूनो परानी। हाँ? अरे ये टिकिया, चाउमीन, चाट। तो पैसा खर्चा होते हैं। हाँ, पैसा खर्चा होते तो ये काम होए, तबे जौन साथे भोजन बने। नहीं भैया, साथे भोजन इतनी उनके अंदर उ ना है ना कि हम दूनो परानी खेतों में करी, ओकर बाद घरे करी, खाली खाए बरे तू सबे आ। हम चाहे चाटे पोछे होई, चाहे अपने ससुरे में उपवास करे होई, जानता है कि ना, केहू कहे वाला ना, ना। तोहरे दूनो परानी खान उठाई गी नैहरे में ना कहवा। हाँ, हम उठाई हाँ, गिरे रही। अहे हइये। हाँ, तू का करे नैहरे में उठाई गिर हो आया? हम अपने हिस्सा हंसिया बरे आए। वाले ना। हाँ? बिना सिटीजन बनाया है इस वाले। का तू लिखाए है का? उ तो बाबू के लिखावा है सब। अच्छा। हाँ, अच्छा, आज मलकिन जिन बना ढेर की। तो तू कथा बरे मलकिन बनती है? नाही, तोहार सब का हक ज्यादा बैठा बात सुन ला कान खोल के। का बात? हियाँ रहा खोए, हाँ। तो कायदे से रहा, दारू पी के कतो उनके घरे, कतो उनके घरे जा जाई, बदतमीजी न करा। हैं? समझ गया कि ना? जौन में जाता है, वो ए, दारू ये पियत है, पहले ही बताओ हमका। दारू तू ना पीता? हाँ, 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 हम दारू ना पी। एको बार दन हम झूठ न बोले, हमका जितेंद्रवा मिले रहा, उ कहत है, फूफा जौन अटे, अरे कैसे यहाँ आदमी उल्टा सीधा जाए के हमरे घरे बोलत रहन, अबहीं हमका मिले रहा। हाँ, तो जैसे आ रहा है ना? इहो आ रहा। ई सब आदत छोड़ दे। बात है, साढ़ू भाई। हम तोका जौन बताओ उनके लगे तो कहत यहाँ कि गौनो भी रख ले। आदतिया जन के खराब है ये बात, तब तो चली गई छोटकई बिट्टी। अब का दिन जहाँ चाहे जिन जा, उसी हमसे मतलब ना ना। सौ हम सीधे एक बात बतावा तू, तोका खेते बारी काम करबू, घरे काम करबू? ना हम खेतन के ठेका लेब, ना घरन के ठेका लेब। साफ बात यह, जौन हमका करे के, हम झूठ न बोलब, बता दी। एक काम कर। हाँ। ते चल, हम सब व्यवस्था करता ही। ये सोचे तो ये छोड़ के चला जाब ना, तो छोड़ के जाए वाला फलाने ना है ना, सब व्यवस्था होई है। आवा। हियाँ से चलब और हम जाब ना। जाए दे, का करे के है? कहाँ जइहें? कतौ न जइहें, वहीं रहिहें। यहीं रहिहें। और एक बात बताई, तो ई काहे के मचमच भवा रहा? हम अपन देबे न करब। के रोकत है? बिना हमरे खचाए हर चलबे न करे। कुछ न चले, तू चुप मार के बैठा। ए, जा, हम बर्तन ओर्तन एको न देब। कुछ जरूरत ना, ना, जा अपन जौन मन कहता हूँ। नहीं, कहा हाँ। दे दिया। बैठे रहा इस ना है, आय? का बा? चार दिन तो हुआँ घूम के आया, ओकरे बाद आया तो गाँव छुछुआत हा। का हुआ रे? अजय फोन आवत बाबू से बताइत कि ये जौन आ चार चार दिन घूमत हा, पंचायत और देखुआरी करावत हा, घरे के काम सब परा है। बस, बस, एको आकर बोले जी, ये जान ले, बहुत सुन ले। बाप पूत अब हमरे ऊपर हुकुम चलउबे का हो? हुकुम, हम रहबा न करब, ले रहा का मतलब? हाँ, जी रहा, के का धमकियाँ देते, जी रहा। हाँ, यहाँ बात करता हाँ, घूम के आया है ना, तो चिल्लावे हइये। वही चला जा, जा, वही रहा। दुआर तो दिखात ना है तोहका। घर दुआर दिखात, रात के इधर उधर चला गया तो रात के एक आध दिन बिना जाए, एक आध दुई घंटा बिना, चार चार दिन घूमबे। चार दिन होई गयो, का जनी का आवाज उड़ाई गयो हमरे में। आय? देखत रहे, पानी बरसत है, पियरा सब उहिम जाम जात। बात करत हा। अब जाया जिन कतौ। जायद बाबू के बताए दे कि यही जगह जात है, हमका बिगड़त है। केतक बिगड़त है? हमसे टेलीफोन कराओ, हमसे बात करा दिया, कह दे केतक बिगड़त है। अबहीं ड्यूटी पे है, तू बतावत है, जब मन कहे तब लगा देबे, बात करबे, बहुत अबहीं बात करे बा। तब काहे लगाई तो भाग गया था, कहता जात ही खेते। अरे तो अब ठीक है का? अबहीं लगाउब संझा कहीं, भाग्या जिन कतरी आई। हाँ, तो संझा क हमका तनी काम हो, हमका तनी कहाँ, कहाँ काम है? बतिया ले जाया, बिगड़त है, हमका बता, कतौ जात है, कतौ। दिमाग खराब कैले है यहाँ। दिमाग खराब ना, अच्छा ही बताओ। हाँ। का बा इनके? का भा, का वार हन, दारू वारू खूब पियत हैं, खूब बबुआल मचा है। के? नहीं, छोटका फुफ्फा। बढ़िया है। बतलावा तो आवत कहत रहन। और एक चीज, पैसा रहन मांगा, 2000 कहत रहन, पाँच ले रहे, कहिन कितना है भाई, पाँच कहन दे दे, सब दे दी। एक नंबर, तू हमका परा अब, समझ गए। पाँच लिखे, पाँच दिया, छह लिखा। हाँ। वो जौन पिया था ना, ताई दे ओकरा 100-200 पिया। एक दिन झगड़ा उगड़ा भा पे रहन पहिल दिन त। कैसी? आए घरा में होई और का हमसी होए। पूछत रहन तोहका, तोहार अता पता नहीं रही। अता पता का, जैसे बताई वैसे काम करा, ये जान ले कि जाए जितना हो, ये जान ले भूल जाए के चाहिए, जान ले। जात न पाए, हम कहे लीने ले जाया, जिने कहू जनी चली गई। बस, बस, एक नंबर काम करता है, ये जान ले कि ऐसा जान, ऐसा भिड़ा दिया ना कि समझिन में ना पावे कि के काव कई दी। ना समझ पाई है। हाँ, ये जान ले कि पैसा 100-200 रुपया तो और दिए जावा कर। और लेके जावा कर। आया देहा का। काका, हाँ? बहुत हमरे घर वाले परेशान कर दे हैं, हम का करी? हम मारे नोरेन का? का बा? ये लागत है खेत देंगे, राह न देंगे। अरे भाई। खेत देंगे तो खेत ले लेना। नहीं, जात है अलग बनवा के, राशन पानी कुछ न देबे। काहे न देंगे? काहे न देंगे, हैं? काहे न देंगे, बताओ, का पर पंचायत करवा दी का? काका, हमरे मायू लागत है कि हमका जानता है? अरे, जान लगी अब। तोहका बता दी, नहीं बहुत तकलीफ में ही जान ले। वो नहीं, जस पढ़ावत है ना, इनका सबको उहे आ जानता है, कब कष्ट होता है भाई, वो एक हिंसन हमरे साढ़ू हमका सबका न खाना देता है, न राशन देता है, न कुछ देता है। वो दिन बता दे रहे ना कि तोका सिर्फ पल जाए हम, और मौका का? ना खड़ा होइए का तोका बता देता ही। अब बेटी तोका अगर जरूरत हो 1000-2000 का तो बताओ बेटी, अबे हम जिंदा ही। जौन दीदी जीजा कहत हन ना काका, उहे करत हियाँ हमरे माई। करिहे हइये, पढ़ाए लइ गए ना। हमका कहत हियाँ, "जा तू अपने घरे।" लेकिन जाब ना हम। जा। अरे, जाब ना हम। चला गया तो कोई गया फिर। हाँ, यो जान लगा चला गया। काका, हाँ? कहत ही, तुहिन सब जौन कोई करबे, करबे, तुहिन सब कुछ अकिल बतावा, हम करी का? बहियावत तो वहाँ का करी बतावा? कैसे बहियाइए? काय के का टेंशन लेता? काय बहियाइए? चला हम देखा तई के आएन। चला, लिया चला हमका। के आटे नहीं आव करता। चल बेटी तो, चल। चला, देखी का बाटे। तुरंत वही कर देता। चलिए हम आहू। हाँ, आवा। नहीं रुका, ई टहरा, हम आवत। चला। चली देखी नहीं, इतना दिन करी मेहनत हमारे आई है, इतना दिन से घूम के आए हैं, सब लीप देंगे, 1 मिनट लागे। देखी बताई। आवा। तो आ वाला माई के आटे, कैसे आटे न करिए, न्याव करब की? कैसो? कहो मेहमान। का सो लोढ़ही बाबा? अरे सब बढ़िया। का भाई करे आओ, कोई इनका सबको काहे पान बनाई देता है? अरे के रोकत है? अरे का तो नहीं था। एमू सुना, हाँ। बात तुहू, तोहरे घरे बेटवा पतोह वहाँ, तोहरे घरे मनई यहाँ, तोहरे रिश्तेदार नातेदार हाँ। हाँ। हमका एक चीज बतावा, अबहीं तोहरे घरे में जइहे आइ गे केउ मनई, हाँ? हाँ। रहत हाँ, जब कहिए कि हम यहीं रहब, तोहरे दुई बेटवा पतोह या दुई तीन ठी बिटिये तोहरे वहाँ, हाँ। हम ई ना कहब, हाँ। कि बेटवा हाँ, तीन बिटिया हाँ तोहरे, अब अगर एक ठी रहत है, सब कुछ करत धरत है पूरा, हैं? हाँ, हाँ। दूसरई बिटिया है, उ कहे, "हम कुछ न करब, न खेते करब, न घरे काम करब, खाना न बनाउब," तो ओका, उ कहे कि जौन त हम बना बनान खाब, त के बनाई खियाए उनका? हैं? अरे भाई, मान ले बनवे खाए वाली बात वो अलग है, लेकिन हम ई कहत ही कहो, इनका सबका कैसे अटक कहता कि नहीं बर्तन देब, नहीं देब, भाई, पर उन्हों पर जाना जैसे तू लेत। का दे देबे? अरे जैसे भाई, अब तू लेता वैसे उन्हों के चाहिए ना। अरे? नहीं, ये ना देंगे। हाँ, काहे ना देबा तई भाई, कायदे से बोला, तई कायदे से बोला। पूरा हड़पा था। हमार कहे के मतलब है, हम बने के न, वो न खियाए पाइहे, न हम खेते में काम करब, तनका राशन देब, ये बता देते हैं। अच्छा। हैं? रहाई को हम थोड़ी कहत है कि इहाँ जौन ते जिन रहे, हाँ। नहीं कहा हम चला जाई। नहीं एक भाई। जिम्मेदारी ले लिया कि उनके अम्मा के देखभाल करिहे दुई जने। हम बिल्कुल जिम्मेदारी दइ दें, लिख के दें कि इनका कुछ न होइ पाए, तब तो हम जौन तो चला जाब, ये दुनो परानी हमका जरूरत ही नाहीं ना। चला तो तू ढेर दिन से जाता है, ये कहा था चला जाब, चला गए एको दिन। हम कहते यार, तुम्हें पंचायत करे का हमरे घर के? नहीं, एका ना कहत बिट्टी, हम देखा सिर्फ ये इतना कहत है कि भाई यहाँ इनका लिया के है तू? अरे, अब अहे के? हम कहे हम तोसे पूछत हई कि अहे के तू? हमार कहे के मतलब ये है कि हम आई का मतलब बता? अब हमका बताएं तो हम चला आए, बताओ कुछ नहीं। आया है? हाँ। अपने घर में फैसला करा, अपने घर में ना। फैसला करा, हमसे ना बने तो तोहका बोलाओ। तो अच्छा, तो आज से हमरे दुआरे आया जिन फैसला करे। माई अपने घर में बोलावे तो का? हैं? घरे बोलावे तोहका हम? ई बात यह है। ए बिट्टी। ई बात ना है। हाँ। इन दुनो परानी वैसे यहाँ न कुछ करे कहा और इनके हाल सुना, ए दारू पी के जौन ते गाँव वालेन के गरियावत हाँ, हैं? मार जइहें कौनो दिन, हमहू तो इतने दिन से है, कबो सुने हमरे मुँह से गारी? नहीं, सुने तो नहीं, लेकिन जैसे हम कहत ही। हाँ। हाँ, हाँ। तू अपन धन काहे के ना दे देत हा? हम जितबे ना अपन धन बहा देई। अब भाई, जब ये बात ससुआ होवे हमार। हम कहत ही, जब ये बात ये, ए बेटी, चला हम तोका देत ही टाटी लोटा बर्तन मेहमान, चला हम देत ही बनवा का, हाँ, चला। रसना दे है। हाँ, आवा। अपने घर में आवा, बर्तन भांडी हम देत ही, आवा। सुन, सुन, पहले हाँ, बतावा। हाँ, बतावा। हमारे घरे में है, चूल्हा न बरे हुई, अपने घरे में ले जा दे, और अपने में हिस्सा दे। नहीं, अपन देबो हिस्सा, हम का हिस्सा देबे? हम जो बर्तन भांडी देब ना भाई। अरे यार, कहाँ से लाइए? तू तो उल्टा बोला था, सीधा बोला था, मतलब तोहका ई ना समझ में आवत है अच्छा बुरा का बा? का बा, हियाँ करता है? इनका ये तो लखत आ के भी घरे भले। अरे यार, ये आए हैं, हियाँ कहत हैं कि इनका काहे बरे ये ना करता हो, ये यार कुछ न कर चाहे, हियाँ न खेते में न घरे में। चला घरे, इनका सबके जौन मन कहे करें, आपन झगड़ा या सबे नहीं सिखवा या, ई सब पाए हैं। हम एका नहीं इनका का सिखवा है? और का दौड़ दौड़ावत है बाप पूत? उल्टा जिन बोला, रिश्तेदारी कर है ना, आ जावत है। हाँ, आ जावत है। तू तो बाटे पियावत खवावत है। भाई, अगर बात होए तो ना देखो, इनका सबका जिन दे, हमका सबका जिन बतावा के हम कहा तो तू तनी कायदे से बोला। हाँ, तू, रहने तू ढेर जानता ही, वो ना रहे, तू तो रहा, हाँ? तो हम का करता वही जा, तो जौन ते देखत है, वो बताई सको। अरे, उ जितेंद्रवा का कही सा? कहे लोढ़ाई के दुआरे वही परा रहन पी के। एकर मतलब बा तोहार सही बा। वो खुदे लायक वहीं छोड़ देन, तो हम का करी? समझ गया? भाई पी काहे के भाई चीन्हत जानत ही दुआरे यहाँ तनका भाई जाओ ना। जे बेटी चल बर्तन भांडी देती, बनो 4-6 महीना ही सामने जौन होते करे। चल, आवा, आवा। यहाँ आया जी ना। अब जी ना आया, आवा, ले आवा देखा दी। अब समझ में आया, इनका कुल मिलाए के कै हुआ है, इनही सारी जौन ते गुर्च यहाँ। का तू जानता है, यही सिखाते हैं। इनही लहावत हाँ कि झगड़ा होए। इतना बड़ा गाँव है, तो क्यों हमारे दुआरे ना आवत तो ये नहीं जो ना, हाँ। बापू ए, यहाँ फैसला करे। ये पहले से जरत रहन, जब से हम आई तब से ये जरत हाँ, देख देख। तो जर के का तो तू ही दिन बताया कि सब जरत हाँ, जरत जैसे। हाँ, तो जरे। का करे क्या है? और सनमा देख जाए बर्तन लइके आवे, देखी हाँ, करे जहाँ मन कहे ला जा, मजूरी कइ के आवे खाए, का करे क्या है? दिमाग खराब कर दिया आज ये की है। वह हाल यह है। ये जान लिया। ए भाई। हाँ। द्या बिट्टी द्या, द्या बर्तन भांडी, बैठा, बैठा पहले, बैठा। ले आई फिर? हाँ, हाँ, लावा। का, का देब, टाठी और? का, का चाहिए? खाना बनाओ खातिर का, का लाए? भगोला। और का ले? भगोला, टाठी ये दे दे, कलछुल दे दे। हाँ, ये सब ये कि पितरी के लिए तो टाठी इनका दे दे। वो माटा सा नहीं है, हाँ? जानता है? नहीं। सुनता है? हाँ। सुना इनके सबके, ये सोचत हा कि चला जाए छोड़ के। ये पूरा जौन ना जमीन जायदाद हड़पा चाहत हा अकेले। तो का हम बता भाई, जो बता देती, होशियार रहा, नहीं तो जानता। हाँ। कुछ खाए पिए में कुछ मिला दिए तो दोनों जने खत्म हो जाए, जो जान। हाँ? इनके हाथ से काका कुछ खाबे न करब, जानता है? मिले कबो जिन काऊ नहीं, कोई जाए ले। आनंद ले धारा। ले पकड़ो। दो ठी भगोला है। ठीक है, वो है, अरे हो, बस बहुत है, बहन, हो ये काम। औरो बताया गेहूं, चावल। एक टंकी दे दी बिट्टी। नहीं। हाँ? नहीं काका, यहीं से लग जावा करब, अटवा उटवा काका दे दे, हाँ? हाँ, बक्सा, एक का हो? हाँ। बक्सा कहाँ लग जावा ये? अरे खेतवा, खेतवा में का अकेले बोइहे, बहुते काहे ना? अब का बताई, बोए हैं भैया, वो नहीं तो बोए हैं, पूरा के हम बोए ही। कह दे जौन बोए हो लाग हो, ओकर खर्चा दे दे, अपन कटाए मड़ाए ला। अबे मड़ाए थोड़ी लेहे यहाँ, कब आबा? ना आगे चलत हाँ भैया, ना पीछे चलत हाँ, देखत ए, इस तरह ना चलिहे, जब तक टाइट ना होबे। हम तो इनका कहत ही, अभी काटा ना, जटाऊ उर्द बोए दे, तू लोग तुरंत लाप से आए उनसे पहले। जटाऊ उर्द। हाँ, हाँ। हाँ? बात तो सही ये सब ढीलो पड़ा था। हाँ। का करी, हमार महतरिया ना साथ देत या तो बताओ, बताओ। हम सबे जानता है, लड़ा नहीं चाहत है, तो का बताओ तो यार, सोचत है, कि लड़ाई झगड़ा करी, प्यार से दे दे हमार हिस्सवा, बस खत्म कहानी। अबे बड़के दीदी हमरे ना प्यार से तो ना पाऊंगा। हैं? प्यार से ना पाऊंगा। ये सीधी अंगुरी से घी निकारे चाहत हाँ ऐसे। हाँ, तो ना निकले। निकले ना जाओ। कबो ना निकले। दूसरे खाते में हो तो भाई, 4-4 महीना रहत होते तो हट सकत रहे। काका, जब गोद के रहे ना, हाँ। मारे दौड़ी रही हमरे बड़की दीदी हमका। ए, देखा हो, एका मतलब, अब एका लिख लू, अब बिट्टी लिख लू, पहिला पन्ना पे। ये तोका सबका देखा ना चाहिए। हम जानत ही। हम तोरे खातिर बिट्टी दुश्मनी लेत है नहीं, हमका कौनो जरूरी ना रहा। और का? हाँ, तोरे खातिर, बाकी हमका कौनो बात ना है भाई। तू पागल हा, तोका कल हम का बताए? ये एकदम बेवकूफ है, इनका समझाओ तो। कल का बताए, सुध यह है ना? पी के आवा दारू, मारा ओका सारे गिराए के मारा, होए के यहाँ कुछ न होए। मारा के अगाई मिले ना, मारा उ चढ़ुआ के अपने मारा, मुड़वा उड़वा फूट जाए। अब बुलाया मीटे चिल्ला नहीं, इनका बताए चिल्लावे, हम पाँव पकड़ ले, वही में और मार। अरे भाई, गुहार उहार लगा दे, पता लग हमहिन सब तो आओ बगली यहाँ। पुलिस केस कइ देता। अरे यार, पुलिस केस कइ दे, दारू वारू पे यहाँ कतौ कुछ न होए। पहले हम आओ कि पहले पुलिस आए, पहले ही बतावा इनका, ही बतावा। पहले हम आओ कि पुलिस आए? गाँव वाले पहचाना, गाँव वाले जुटे तो पहले मारा एकदम सिया बिया हो काम करा, तू जा वहीं बम्बई सही यहाँ है। हाँ? हाँ, जा पे। हियाँ कुछ हमका तू का समझत है यार, तू कमजोर जिन समझत है ना। ढील तो पड़ा है। फेल आ तू, अब फेल आ पूरी गणित लगा लइ जात हाँ। अब हमका का बा? अब तू जो नंबर होता है, भाई देते ही आटा पिसान ले ले। देखा हमार खेल। आय? अब तू हमार खेल देखी था, देख ली यह नहु खेल। चला देख लेते ही का। चला आवा चली। चल बनाओ। हाँ, आता ही आटा पिसान बेटी आके लाई लू, आय? हाँ, हाँ, काका। बोलम जिन पीछे रहा। हाँ, अब हम देखब तो आप मन से दुआई। सुन लेवा तो खुदे सुन लेबे। हाँ, चला देखा। हाँ। जा, हम तो देखा खाते नहीं, हमार का मतलब ही है, भैया। युद्ध होए। आते ही लड़बे त पउबे, नहीं ना लड़बे त हम ना जाइत। मेहमान जा, अब के बाद कुछ कहा ना जा, या गंगा माथ उठा दे जा। कहो। और का? अब मजा आए, अब तउआन है। किला रहुआ गए तई तामिन न, अब तू कहे लागत आए फेल हो जाइए। हो जात न होता ना। हाँ। अब कहीं चढ़ा दे। मजा आए। अब देखा गा हाँ बोली हैं। हाँ, बोले चाले कुछ नहीं, दो चार दिन खवावा तब तक। नहीं लहवा के इनका मरवा। हाँ। अब को भाइयो आई के। अब जब चिल्लाएंगे ना, जब पकड़ लेब उनका, नहीं कायदे से मार देंगे, बाद में कह देब हम तो छुड़ावत रहे दोनों जन। जब क्यों ना बचत लिखवा लेब उनसे। हाँ? और सुना। हाँ। बात इम गंभीराए जब ना, हाँ। लगा कि इम थाना पुलिस मारब एकदम छिया पिया हो जाइए पास। हाँ, भाई कहीं सब दौड़े धूपे तो पता चले। अभी जान ला, अब शतरंज के बाजी अपने हाथे में ना है ना। हाँ। अपने हाथे में अगर बाजी है, खेले तो जान ला कुछ नहीं, दूसरे के हाथे में बाजी रहे तब खेला बहादुरी है। और का? बोला था। अरे जा, जा, कुछ बोली है तब मजा आए। चलाओ, चलिए, हम तो पियरवा कहती बस। हाँ, चल।